हमार काम होई गा, अब तू जाओ। दे जाए पैसा। जाओ, नाव नोट कइ लिहो। हाँ। ओकरे बाद में अगले साल गोहूँ दाए तब पैसा मिली। यह देखो, एतना काम है, एतना भीड़ है, तब्बो इनके उहाई लाग बाटे। खाली सोवे के कहि दियो, ट्रैक्टर के लगे फोन नाहीं लगावत है कि हाँ, गोहूँ दाई जाई कि ना दाई जाई। अब जब हवा चले लागे, तब ये दाई लीहैं। हर साल रात कइ दीहैं दाव दो, तब की ये दावें, हम दावे नाहीं जाबे। यह देखो, नाहीं सुनावत है, हे, यह देखो, उठाओ। का होई रे? मने फोनवा लगाओ कि खाली सुतबे करबो? बैठ तब बताई। बैठी तब बताई। दिमाग खराब करे हो, कुछु नाही। उठाओ, आँख नाही खुलत है। अबही डाँड़ बटोर के आयन है दादा, तनी भर वही लाग सोए गयन, तो झकझोरे ही पकड़ के। तो मने हम दुनिया भर घर के काम खतम कर दियन और तू तब से सोते हाव। तब से सोते है, दिमाग खराब किया है। दिमाग खराब करे है? काव कहा थी? फोनवा लगाओ, ट्रैक्टर को लगा। खाली तुही चिंता है, हमें चिंता नाहीं रहत है। वह देखो, बादर बूनी होत है, अब बयार वयार चले लगी तो कौन में दाई लेबो? बादर बूनी होत है, अब कब्बो घाम निकरि आवत है, कब्बो छाँ कइ देत है। बादर बूनी कहाँ होत है, तुहका कहाँ पर से बरसे जात है? बरसे कहाँ जात है? हम चार मनई कहे ही दवावे, उनके लोग के तान है। चलो ठीक है, ट्रैक्टर वाले के लगे हम फोन लगाए रहन, कैसी आधा घंटा में आई जा, परेशान ना हो। तोहार आधा घंटा नाहीं होत है। हमार आधा घंटा तो होता है, ओकर ना आधा घंटा होत है। हाँ, पता नहीं कौन है, एक ठो पाई जाबो, वही लेके बैठा रहबो। अब वह लियो, जैसे उधार बाढ़ी वो करत है, तब नगद देखो, तब दूसरे खेल ली। लगाओ फोन फिर से, देखो कहाँ है। तू ना मनबो दादा। ना मनबो दादा। हेलो, आओ भैया, कितना टाइम लागी बाबू? का भे? सुखा के दावत हो? हाँ, हाँ, तो आओ जल्दी भैया, मुश्किल से ना आधा घंटा के टाइम। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, और का? हाँ, हाँ, आदमी फिटियाए बाबू, परेशान ना हो तू। अच्छा, चलो, ठीक है, ठीक। हे भैया। चली भौजाई, आएगा ट्रैक्टरवा? अरे, उहे भैया, तुमका बतावे आ रहन कि कहत रहो कि हम बजारे जाबे। हाँ। तो अभी ट्रैक्टरवा ना आया है, तनी आधा घंटा और रुक जायो। अरे, तोहार तब की जब बतावे आयो रहा, तब्बे आधा घंटा लाग रहा भाई। आधा आधा घंटा में हम कब तक बैठा रहबे ऐसे? तब का करे भैया, देखो ट्रैक्टर आपन तो हुए ना कि तुरंत लिहे चली खेते में। अब फोन लगाओ तो कहा था आधा घंटा में आइत है। बात तोहार सही है, लेकिन देखो अगर हम बाजार ना जाब तो हमरे घरे साग सब्जी कुछ है ना है, और घर वाले 10 बात अलग सुनइहैं। अरे बस संझा तक चला जाओ भैया। अरे संझा कहाँ चला जाबे, यहीं बजरिया है भाई। देखो जाए फोन लगा लियो ट्रैक्टर वाले के लगे। अगर 10-15 मिनट में, 20 मिनट में वो आ जाए तो हम रुकब भाई, नहीं तो हमें जाए के बाजार जान लियो, तब क्यों ना आए ना बाजार के, वही खरती घरे हमरे बवाल भय रहा। अरे भैया ना जाओ, ठीक है, हमार दमाई दो, ओकरे बाद तू आयो जाओ, हमें नाई दिक्कत है। अरे तो रतिया में जाए का मतलब है तोहार, हम दमावे के चक्कर में पता चले अपना बजरिए ना जाई। तो हम का करी भैया, बताओ, तू ही बताई दियो। का हम फोनवा लगावत है एक जने घरा बैठ के, दम पे दम कहा था, आई था, आई था, उते नहीं है। अरे ना। गुस्सा तो हमरो लागत है कि अब रात होइ जाई तो कौन मेर गोहूँ सोहूँ आई घरे। वह चीज हमहू कहे जात रहन कि भाई अब अन्हियर होइ जाई तब कहाँ से तू गोहूँ उठा के लेबो? बतिया तो तोहार सही है, लेकिन आधा घंटा रुका रहा भैया और ना। देखो भौजाई, टाइम बहुत होइ गवा, ठीक है? हाँ। अब बाजार हमें जाके अगर 10-15 मिनट में आई जाई ट्रैक्टर तो हमरे लगे चली आयो। अबे हम 10-15 मिनट हन, काहे कि हमार दूसर जने गाड़ी मांग के ले गए। अब अगर 10-15 मिनट, 20 मिनट बहुत होइ गवा रुक गए, ना तो गाड़ी जैसे हमार आई, हम चला जाब बाजार, ठीक है? तब क्यों ना आई गए ना, हमरे घरे साग सब्जी खातिर मारे हुआ था। अब अच्छा, बाजार है ठीक है भाई। भैया, जाए था, आ जाए तो ठीक है। ठीक है, जाओ। का छटपटात हो बे, खोली थे, रुक जाओ। हे भैया। का भाभी? अबहीं ना खोलो। अरे भाई, का रहे कि 1 घंटा से आवत था ट्रैक्टर में। ना। अबे, अबे ना करा रहे, आधा घंटा पहुंच जाई। फिर वो फोनवा करे रहन ना, तो कहा था कि आधा घंटा में आइत है। आधा घंटा में ना आवा तो भैंस खोल देबे, तब हेरे ना पइबो हमें। हेरे ना पाए? हाँ। वहीं तो जात हो चरावे, जहाँ जात हो हम जानी थे, ठीक है? अरे। हेर लाइब, लेकिन तो खोले वोले ना, और हमार गोहुआ दवाई दे, ओकरे बाद तू खोल दो भाई। आधा घंटा में ना आवा तो भैंस खोल देबे। जानत हो हमरे मनई मनई ना ही ज्यादा ना, वह बाबू लालो कह दिया ना, वो बाजारे जात रहे, ना ही जात। अच्छा, हैं। ठीक है, आधा घंटा में आइए तो दवाई देबे। ठीक है, कहूँ जाए ना घर छोड़ के। ठीक, ठीक। अब आधा घंटा और रुको, परेशान रहत हो। काकी, ए काकी। काकी नहीं। नहीं? कहाँ गई भैया? वो गई बजारे। बजारे गई हैं? तो तू घर आए हो खाली? हाँ। तो हमार चलते गोहूँ दवाई लेते भैया। हम गोहूँ दवावे ना जाबे। ना जाबो? अरे चलो दवाई लिहो। छोट के हन, कहाँ दवाई पाइबू? अरे ना दवाई पाइबो भैया, पुरिया तो पकड़ाई सकत हौ। हाँ। हाँ तो चलो उहे कराओ, नहीं गोहूँ धरे बोरा में भरी भरी के। पर हमें पैसा दिए के पड़ी। पैसा? अरे ले लियो 10-20 रुपया, चलो खाए पी ले। 10-20 हम ना लेबे, हमें 100-50 दियो खर्चा। खर्चा? तब तू जाबो? हाँ। चलो ठीक है, ले लियो 50 रुपया, जाओ टिकिया चाउमीन खाए लियो, लेकिन दवाई दिहो। हाँ चलो ठीक है, यही लागे चली तब? नाहीं, अभी आधा घंटा रुके के परी भैया। हाँ तब अब्बे आ, हमें बुला ले चलो। हाँ ठीक है, ठीक है, ई घर ही रहे वहाँ। हाँ, हाँ। कहूँ जाए ना। लेकिन हमरे अम्मा ना बतायो। हाँ, हाँ, ना बताए, तू चलो हमार दवाई लियो, तुका दे दे 50 रुपया, हैं? हाँ, हाँ। ठीक है। हे। का हुआ? पानी बाद में पियो, फोन लगाओ। अरे पनिया पी लिया, तो फोन लगाई थे, अकता नहीं रहा थी। हम खाली गाँव भर में सबका जनाई थे, रोक रोक रखे है, अगर ना आई तो बस सब जने चला जाई हैं। कहाँ घरा छोड़ के चला जाई हैं? केउ बजारे जात है, केउ भैंस खोलत है, केउ कुछू करत है। हमेशा तो चढ़िन रहत हो। हमार दिमाग यही लिए चढ़ा है कि जौन आवत ना है। तब आवत ना है, तब ट्रैक्टर खरीद ली। ट्रैक्टर खरीद ली। जब फोन लगाओ तब कहा था कि आई थे भैया 10 मिनट में, यहाँ आधा घंटा में आई थे। तब तू का खत्ती के आपन काम छोड़ दे? तब बताओ का करी, लियो तू ही बतवाए लियो, लियो लगाए दी थे। हम ना बतुआब। वाह लियो, अब बतुआबो ना करबो। तू ही बतुआओ, देखो का कहत है। हेलो, हाँ भैया। अरे यार, का भाई, कितना टाइम लागी? हाँ, आधा घंटा? भैया, तहार घड़ी होए कि घंटा होए? अब भैया, आधा घंटा नाई भवा तहार। हाँ, गाड़ी खराब, कहाँ से गाड़ी खराब होइ गई रहा? ओहो। तब कब तक अइबो? 3 बजे तक आइ जाबो? अरे भैया, वो दिक्कत ना आए है, परेशान हन हम। हियाँ आदमी नाहीं मिले वाले हैं, कौनो मेर के मेहरारू बरे रोक रोक राखे हैं सबका, सब अपने कामे धंधम जाए वाले हैं। अब आदमी ना मिली है तब के दाई। और तू का कहा तनी भर खड़ा होइ जा भैया, थ्रेसर पहिया औसा लगाई तो तब तू कहबो कि हम जनते नाहीं हन। हाँ भैया, जानी थे कि लगुवनी पैसा लियत हो, तब पैसवा देखो तो आदमी का करे, हम व्यवस्था करे रही। अगर कहूँ टाइम से ना आए भैया, तब औसा तुही के यहाँ लगावे के परी हो, बात समझ लियो तो। हाँ, हमारा आदमी सब फिटंट है भैया, सब ओके है, तू आओ खाली बस ट्रैक्टर लेके। तो अब की आधा घंटा से ना 1 घंटा ना हुए पावे, इहो बात समझ लियो। हाँ, हाँ, चलो ठीक है। का कहें? कहा था कि आई जाबे, ई बताओ, पल्ली वल्ली के व्यवस्था किहा ही हो? हो लियो। तो मांग लाओ, चाहे बाबू ललवा खिया मांग लाओ, हाँ। और चाहे सुक्खा खिया मांग लाओ, और नहीं मंथरा काकी खिया नाई गई रहा? नाई गए रहन उनके खिया। तो उन्हों के पल्ली सुधियान है। चलो ठीक है, अच्छा जाए, हाँ। हम मांग के लेके आए थे, कोनो दिक्कत ना है, पल्ली ले आए। तो खाली ट्रैक्टर बुलाओ बस। ट्रैक्टर खरती चिल्लात ही और पल्ली तो ओका ना ज्यादा टाइम लागी, ओका तो जा मांग लाई बस तुरंते मिल जाई। वही में तो दिक्कत ही है, दियत ना है क्यों जल्दी? दियत कैसा ना है, हम मांग के लेके आए थे, इतना व्यवहार बनाए। हाँ, तो जा मांगो, तब का हो, जब व्यवहार बनाए। गहन कचाए। हे भैया। का भैया, आइगा ट्रैक्टरवा? अरे ट्रैक्टरवा ना आया, ओकर ट्रैक्टरवा खराब होइ गया रहा। खराब होइ गया रहा, आप देखो भौजाई, अब हम जाए ना पाई, बहुत इंतजार किए, हे भैया, हाथ जोड़ी थे तोहरे गोड़े हम गिर जाई थे, रुका रहो। अरे 2.5 घंटा होइ गया, आधा घंटा। 10-20 मिनट में आई थे, हम पल्लिया दे देते हो आपन। पल्ली तो ना दे पाए भौजाई। ना दे पाइबो? अरे अभी लइका आ भैया, तोरे गहुआ दाई गा है, दई दियो ई। दाई के भाई हम अपने लिए लेके आए हैं, पल्ली दे दियो, वैसे मंगनी वो फाड़ जाए जुड़ते। नाही, संभार के रखब, फाड़ बारब नाही। कहा ती बात सभे कि हम संभार के रखब, लेकिन जब मंगनी दे दियो ना तो सब चीर फाड़ के अलगे हो जाते। कहे हमरे यहाँ फटबे ना किन है, ऐसे साफ है कह दे। ऐसन कौनो बात ना है भैया। ना तो भौजाई देखो, कुल कहा पल्ली उल्ली ना मांगो भाई। ऐ दई दियो, है तो भाव ना खाओ ज्यादा। भाव खाए वाली बात ना है, कितना महंगा है। हो, कहियो तोहरो कुछ काम लागी। देखो, वो बात तोहार सही है, लागी हमार काम, लेकिन पल्ली फाट जाए, हम दे ना पाए भौजाई। अरे दई देते भैया, काहे कछुआए हो? मने फाट जाए, फाट जाए, जैसे मने वैसे हम लपटियान रहब के ओकर फरही पर रहब। अरे जबरदस्ती बतवा के तो ले जाबो भौजाई। जबरदस्ती वैसे तो बतौते हो। अब भाई जब फाट जाए तब या तो भाई जिम्मेदारी लियो कि अगर ओमान दाग लाग गवा तो हम नवा खरीद के दिया। तोहर पल्ली कहूँ फाट नाई है? तनिक भर कहूँ नाई फाट है, नवा वहीं लेके आना। हाँ। पूरा आपन खाली है, गोहूँ पार बिछावा रहा बस। ठीक है, कहूँ फाट जाई तो नवा दे दिए बउर का। हाँ, हम ओका भाई एक ले ली तब? ले लियो, एक एक जगह हम चेक करब। ठीक है दादा, चेक कर लियो, लेकिन भैया अभी बजरिया ना जाए आए। अब ना रुक पाए भौजाई। अरे नाहीं भैया। देखो, अरे और इंतजार कर लो भैया। अरे 2.5 घंटा होइ गए इंतजार करे, हम तोहरे चक्कर में खा पिए छोड़ दी भाई, तू जाओ अपन गोहूं दवाओ। अरे हमरे खियाँ आलू आलू ले लियो, अरे बना लियो आज सब्जी। जाओ। ठीक है? तू जाओ। लेकिन जाओ ना भैया, दवाई तू जाबो। इनके गोहूं दवावे के चक्कर में हमार पूरा परिवार भूखा ही मर जाए। हाँ, 2.5 घंटा से इनका ट्रैक्टरवा ही खराब हो जात है, यहाँ ट्रैक्टरवा, ट्रैक्टरवा की हाँ। हे, का हुआ? दादा, झाड़ू वाड़ू रखो, ट्रैक्टरवा आवत है 10 मिनट में, यहाँ चलो खेते में यहाँ। चलो, हम बादी में बहारब। हाँ, बादी में बहारो, आदमी के यहाँ जनाई दियो, खेते में चलें। ठीक है, ठीक है। जाओ जल्दी, पल्ले वल्ले व्यवस्था किहो। हाँ, करे है। चलो, ताला मार देते घर में। और तसला वसला ना आइल हो? तसला हुआ देखो, बहरवा बाय। हाँ। हाँ। चलो, पल्ला दे दी। ये लाओ पल्लिया, हम लेके चली। अब आदमियन के यहाँ जनाए का तसलवा लेके आओ तू। ठीक है, ठीक। हे। का हो? तू हियाँ खड़ा होइके का करत? हमने खेतवा में चले के चाही कि हियाँ रहबो? अरे भाई, ट्रैक्टरो तो ना आवा। ट्रैक्टरवा आवत है भैया, वो उहे दावत है, आए? हाँ। उहे दाई जाई तब आवत है। रस्तवा बतावे खरती है, खड़ा हन कि ऐसे ले चले। बड़ी डांट है। अब डांट है, जब दाई ली तब आई कि हुआँ ताने आई जाई। तुहका कह दिया रहा कि पहले हमार दाई दियो। उहे बतिया कहे ना है, लेकिन अब जेकरे में चलाए हैं उनका छोड़ के थोड़ी आई पइहाँ आथन मैया। हाँ। हाँ, पूरा दाई जाई तब यहाँ। तो खेते में चली हमरे लोग? तोरे खेते में चलो, पल्ली वल्ली तो लिख बिछाओ। या का भैंस खोले के देर हुआ था है। ओहो, भैंसे पिछड़ा जात भैया, एक दिन ना खोलेउ। अरे तो भैंसिया का खाई हमार? भूसवा दे दियो कि तो। हाँ, हाँ, एक भूसा ही भूसा तू हमरे खेन ले लो, दे दियो इन्ने एक भूसा ही भूसा। ठीक है, और का? अउ मंथरा काकी के लड़कवा कहाँ रही का? वो बाबूलाल अब्बे आवत है, बताए आयन है। यही सब अब्बे कहूँ धोखा दे दे, तब हम जानत हो कि औसा नाहीं लगाए पाई था। नहीं तो कनिया पेरा कुल लावे आस की गुटका है, तो हम रुक गए। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, ठीक, ले आवे दियो। ठीक। अब भाई कहाँ ट्रैक्टरवा आवा जात है। लाओ भाई, सब प्यासा है, कितना टाइम लाग गए तुमका? तो दूर नाहीं है न ला। एक तो साथ ट्रैक्टर वाला नाहीं आवत है, अलगही मूड खराब है, बस ओके आधा घंटा भाई नाहीं भवा। हेलो, बिस्कुटवा फारो खाओ। भैया, अब हम चलित है घरे ना, और हुएँ पानी दाना पियब। अरे नाहीं बाबू, यहाँ ते पार्ले जी मंगाए हन, पी लियो। भैया देखो, जात रहन हम बाजार, तोहरे मलकिन रोक रोक के हमार मारिन पूरा हेलो भैया, पानी पियो और ठंड करो दिमाग। दिमाग उमाग ठंड ना होई, ठीक है? हाँ। अरे अब मैं सोचत है कि ठंडा पियाई दे भाई, तो ठंडो पियाई देब, लेकिन अब कमवा होई जाए हमार पहिले भले। ठंडा के बात ना है यार, सुबेरवे से आधा घंटा, अरे वो दे दियो। हेलो। लगाए के तोहरे सब मारे पूरा अरे दिन बर्बाद कर निकारो बाबू। संझा 5 बज गवा यार। दियो पनिया पियो बाबू, पियो। पियो भैया। आओ। बहुत दिमाग खराब कर दे, तोरे ऊपर गुस्सा लाग है। अरे भैया, का करी? और दांत ना चिदो, और 5 घंटा यहाँ बैठा है, ठीक है, हमारा आदमी एकटान है। भैया, हाँ, जगह दाव रहा, छुरी टूट गया। वाह, ले, छुरी टूट गया रहा। बहाना चालू पंचर हो गया है। वह पंचर हो गए। छुरी टूट गए, पंचर होइगा, तब तो गड़िया वैसा सत्यार बैठा है, चलाई बनाई की, हाँ? ना भैया, अगर स्टपनी में लागे तो बदल के आए हैं। अच्छा, स्टपनी लाए के बदल के लाए हैं। परेशान ना हो, हम चेक करे ली था, तार गाड़ी चली कि ना है। ठीक। आ गत इंजन गरम है, ठीक है, गाड़ी ये चलाए ला है और चूतिया बनावत है। आए हो? इनका लोग का काम ही है। कोयला बारे रहो गड़िया में, यहाँ का इतना तेज गरम है? तो भैया, आई तो चलबे के तो गरम होबे करी। हाँ, तो ये लावत भरे भैया ना गरमा नहीं, गड़िया चलत रही तहार, खाली चूतिया बनावत हो कि भैया, आए ना पाए टाइम से। चलो लगाओ। चलो। दाओ जल्दी से ना, हुआ दिन जोरे हमारे सबका गोहूं थई जाए कि ना हो? तब का? चार मनई बैठा है, दान है। बाबूलाल का कहीं जगाई सुआवा। जाओ, जाओ, जगाओ। अरे हे बाबूलाल भैया, हे, हे, अरे ट्रैक्टरवा आई गए। कहाँ आई गए का मार लटाए दे बात, दिमाग खराब कर दी। अरे नहीं भैया, इमे अन्ना कहो, नहीं तो चला जाई रिसिया तो दूसरा ट्रैक्टर हम मिलबो ना करी है। अरे हमार पूरा दिन बेकार कर दी, तू कहती हो रिसिया चला जाए, अब्बे ना मार के कथरी कर दे। अरे नहीं भैया, शांत हो जाओ, चलो दवाई लियो, ठीक है? ट्रैक्टर उक्टर कह दियो लगाओ में, अब हमार मूड बहुत खराब है। लगाए वगाए है सिर्फ, चलो दवाओ। तोरे सबके काम ऐसा है, टिटपुजिया आदमी हेर लेती भाई। अरे अच्छा चलो ना बोलो। ना सही। अरे अब सुन ली तो चला जाई। ठीक है बा? तोहार दाम ख तू डराओ ना, हमार ना दाम ख, हम तो का मारपीट कैली। ना ही मारपीट ना करो, चलो। हाँ, कुटवा कर लियो। भैया, पैसा दे दो, जाए कल गिर दावा। अरे, केस पैसा यार? भैया, तो का करे, बताओ। अरे यार, ई बताओ, पूरा दिन मार डारे हो ही मइहाँ, तू का पैसा चाहिए यार? आय? पर नहीं भैया, केस पैसा चाहिए हो? केस पैसा चाहिए हो? भैया, दान तो बाद में गेहूं ले जा अपन। अरे यार, ई नहीं, दिन भर हमें बैठाए रहे यार, यहाँ हमार पूरा भैया, दुइ चार दिन के बाद आए तब पैसा मिली। दुइ चार दिन के बाद देबो तो जिंदगी में तोहार एक्को काम ना सुनबे। तब कितना दिन बाद? अगले साल जब ये गोहूं दइहैं तब पैसा दिए खाए। हाँ, वो ठीक है। तू झलाए का करे दियो भैया, आदमी झलाए दिए तो गुस्साए तो जाबे करिहैं। तो दाई का तब कहा तो भैया। वाह लियो। देखो भैया, तो पहले ट्रैक्टर, अरे ये ट्रैक्टरवा ले आ रहा है यार, ये ऐसे जाए देती तो हम। हाँ। ये बताओ, ट्रैक्टरवा ले जाए पाते? नहीं, ट्रैक्टरवा कहाँ लेके जाए पइहैं भाई, अब पहले बताई दी तब ये दौते, भाग जाते ना। बिल्कुल। अब दाई का हमार काम होइगा, अब तू जाओ। ले जाए पैसा। जाओ ना, वो नोट कैले हो। हाँ। ओकरे बाद में अगले साल गोहूं दाए तब पैसा मिली। कै रुपया? अरे तू छोड़ो, अगले साल पूछ लिया जाए। अरे पैसा जाने रहो, कै रुपया भाई बाटे? 800, 800। 800 रुपया भाई। 800 रुपया लियन, तुहका आठ करम करे के परी, जाओ। हाँ, कि ना हो? हाँ, सही है। हाँ। अपन ट्रैक्टर ले लियो, जाओ दूसरे के दाओ। और रात बिरात रखाओ ना, भूसा उसा लाद ले जाए। ना, ऐसा कैसे भूसा लाद ले जाए? अब चेहरा पहचान ना लेना। अब जा भैया, हाथ जोड़ी जाओ। तो हम चलित है अपने घरे, हाँ? हे भैया, का? ये इतना गोहूं धरवाई देते हो ना, तब दिमाग ना खराब करो, पूरा दिन हम वैसे मिटाए दियो, तोरे से हमार पूरा परिवार भूखा है। भूखे ना रही भैया, हमरे सब बनाए खवाई दे जाए। अरे यार, अपना भूखे रहा तो हुआँ मेहरारू के बनाए खवाई नहीं पावत हो अपने, और चले हुए हमें हुआँ बनाए खवाई यहाँ। ए, इन्हें कही देख लियो। ये बनाए खवाओ थे। चलो, चलो, अब जाओ, तू अपन काम करो, हम मेहरारू खाना बनाए खवाई भो। चूतिया लागी थे तुमका का? देख लियो, देख लियो, हमें कुल काम बनाए हैं, अब वो पैसवा मांगी, अब नट्टिया चढ़ लिए, बैठिए। अच्छा, जाओ, जाओ, नहीं ढोइबो तो कोनो बात नहीं, जाओ। हाँ, ये हमार चप्पल टूट गवा। चप्पल वो टूट गए? तब? जाओ, नवा लई दिया भाई, जाओ। बकर बकर ना करो, तू भरो, कोनो मेर लई चला जाए, साइकिल ले आई और का हो? हाँ, ठीक है।